रखित है। त हमका मरबे रे? बिल्कुल मारब। त हमका मरबे? मारब भैया का। भोग से तो भाग जा। रहा तू अब दहिजरा नाती हूँ। ए? का बा? का भागीरथी मेहरारू कहत रही? का हम कहत रहे? हमहू के दूसरे से सुने हैं। हम तो दूसरे से मार दिया। सुने हैं? हमार बूढ़ा हमका बहुत देख के झरात रहती, गरियावत रहती, बोलत रहती। कहत रहू तब हमहू मनोज से सुने हैं। बोलावा मनोज। जौन तू कहत रहू, हमरे नैहर तक चढ़ गए रहू, हमरे महतारी बाप तक। हम चढ़ गए रहे तो तुम चढ़ जाओ। काहे बिना तू काबू? काहे बिना तू हमार बुराई करा? तो हम रखो ना बुला, लोग के सुने हुआ का? केसी आई होला? मनोज से सुने हैं। जा मनोज के लिए जा बुलाए ला, तू हम का करे जाई बुलावे? का बारे? ओका बहुत खलत है। एक गाँव में ओकर भगीरथी मेहरारू कहत रही कि हमें बूढ़ा हमका देख के झरात रहती, हमेशा बोलत रहती, हमेशा जरत रहती। का ऐसा देख के जर ही कि हाथे सब चीज बा, हमका बने की है तो दे दिया, हम जरत का होई? का? एका हम दे कही। का बा? हम अब ये गए रही, हम कुल बुराई कर रही है ना, हमरे माता लोग बुराई कर दी, हमरे भाई भौजाई उजाई गए। तो हम तो कहते लिया आवा जैसे कि। जा लिया जाओ, मैं तनी घर के ना, अपन काम करते हैं। हाँ, जा। झूठा या ना? हाँ, झूठा या। झूठा या। फालतू दिमाग ना खराब कियो, समझ गयो कि ना? कैसे दिमाग खराब करता ही? का गली गली सब बात होती रहत है दुनिया भर के पूछो कहानी। नहीं अपनी महतारी से, लइ ले नहीं से। ये जब गाँव में हली हैं, तो चौबला कह के आई हैं। तू बहुत सीधी है, गाँव सुना है, तू ना बुराई कर तू। हम करब बुराई के तू रही न जाबू। नाही, उछिन निकाल देबू हम करब। हाँ। अच्छा, कहा ताई शांति रहत जाबू? हाँ, शांति रही। ले अपन महतारी रहा फिर अकेले। मारब जौन तमाचा ना, तो वहीं कनवा बहिर हो जाए। काहे मार के का कर देबू, तब तो नहीं। अबे एक धक्का दे दिया, मैं बकता ही करता है कि हियां। धक्का देती हैं, बकता ही करता। महतारी तो ना रोक पाऊँ अपने तू। का रोकी उनका? बुढ़ा पाई। ना रोक पाऊँ, जाने साथे रह ले फिर। फालतू ज्यादा दिमाग जिन खराब कियो, बता दे। हाँ, हमेशा दिमाग खराब रहत है। ए महतारी नहीं। जौन हम कहे होई। जा तू बोलाए लावा तो अगर जे हमार गर्जना है ना। हाँ, काहे ई तू नहीं रहो? जबरदस्ती या। जौन माने कहे हुए हम कह देंगे। बाबू कहीं जाबे करबू। पूछू ए नहु से कि खाली दूसरे न दूसरे का तू सबे। पूछी? ये कहे रही तब तो भाई देखो ना थक जावे कि हमार। तबे हम तो दर्द देता है ना, बता तू जा लिया है वो मनोज का। हम कतो मनोज के हेरे ना जा, चाहे हेर जावे तू जहाँ हो। मनोजवा कहिस तोसे? हाँ, मनोज हमसे कहे नहीं। रुका, इनका हम बताई देती, हम मारम ना, हो जिहे सही। महतारी गलती नहीं लई है अपने माई के, मनोजवा के मारी है, बतावा तो, हाँ। उ तो ओका पूछब त सही होए, गलत होए, त हम चली जौन टाइम है, का बोली इनका? तो जा पूछिए, अब जाते ना बोला जावा, जा माई पूछ में से, उनका बाहर आ जा। ए, देखा हो, दोनों जने एक भा, हाँ। चल माई। चल। चल, हमका निकाल देंगे। ए। हाँ। कहाँ गए मनोज तो है? हाँ, बतावा का भा? बुलावा उनका। बतिया का बा? ए, का करिए, चुगली लगाइए, हिये एक बात हुआ करिए घरे में हमरे, बुलावा पहले, बताई इनका हम। आराम से उकरा, आवा कहाँ का? ए! बुला के लावा। का उठे? का? करे हे? हाथ ना लगावा। का हमरे घरे में दुनिया कहानी के है? का हम करते ही? काला का छोड़ हमरे दे पहले। हमरे मेहरारू का कहत रहे? तोरे मेहरारू हमका कहत रहे। तोरे घर के बात किया, हमसे का मतलब है यार? तो तू का उनका चढ़ावे वाला, तोरे बूढ़ा जोन ते बुराई करती, हेन करती, तेन करती? हम का? हाँ। वही हम जात रहे हैं, उठिए बतलात रहे हैं, हम सुने, हम बता दे, एमन कौन बात होई है? चला तू इज्जत से चल, बता। कौन बात? चल बे। हाथ ना लगावा, हम का करे जाइए? हम चला घरे, हुआं सामने हमरे काव कहे रहे, हुआं चला। चला बताई, चला कहानी न करा। चला, चल। चला। अरे ठेलत का बा, चल तो वहाँ। रुक जा पहले। एक ओरी ठेलत की लग जाता है, कहता है, "रुक जा, रुका हो।" रुके के मतलब ही ना है ना। तो? ये काहे बरे उल्टा के, चल बताई। जितना भा उतना बता दे, का दिक्कत है? हाँ, का बता दे। चल। यह या कहा था। का कहे हो भैया? ए, रुक जा, उन्हों को बुलावे दे। यहाँ रे। आ छोड़ दे काम सब पहले, हियाँ आओ पहले। का बा? का बताएन तुझे? का बताएन का? जौन बुरइया बतावत रही, वो सुने ना, और का बताइए? का कहे बे तै? जौन सुने रहे हैं, हम इनकी बता दे, चाचा। अच्छा, बताए के देहे है, इनका नाव लेत रहे हैं, ओका डायरेक्ट बतावा कि तोहका कहत नहीं, हम केहू को कहत रहो, केकर नाव लेत रहे हैं। अरे हमका का पता तू कहत क्या? तोरे घर में बाटी, हम सोचे इन्हीं कहत हुआ, हम इनसे बता दे, सचेत कर दे इनका। हाँ, तो इनका आगे चल के दिक्कत ना होए। हाँ, इनके ऊपर गोली चले तो तू यही मारा सचेत कर दे है। हम जौन बता दे इनसे, हमका का पता कि तेरे घर की बात है। सुन ले, हाँ। बिना जाने समझे केहू के कुछ दागे के नहीं। का समझा तू कि एक उन्हीं कहत यहाँ कि और केहू बात करत यहाँ, एका जान पाया हा? घरा में हम आई कहिए के का हम पूछत हई तोसी। सही और है। गाँव देश घर परिवार ना ने। हाँ, मने दूसरे के बुराई करत है, दूसरे के बिटिया पतोहू के ना। तू बहुत गुण के तो हम जानी कर। कवन एकर बुराई करत रहे, ओकर नाव ना बताऊ क्या? तू बोले जिन तय बता देत है, दिमाग जिन खराब के कहत है तू करे, एनही के नाव लेत रही, एनही कहत रही। अरे केहू नाव ले, कहत रही जान ले, नहीं कहत रही का उनका नाव लेई हैं। नाम मतलब अब तू आए हा, उनकी तरफदारी करे, तोहार भाई हन तो। भाई ना, जे गलत आ, गलत आ, जे गलती करे हैं, लेकिन गलत है ना है। अच्छा, वो गलत ना है ना, वो चुगली भिलावत है, वो गलत ना है ना। अरे, जौन सुनेन बता देहन। नाम हमका लगा हम ना सुन पाए हैं, लेकिन घर में तो नहीं है। फिर वही बात यार, ई गजब आदमी का तो भाई मारे खो दू तीन तमाचा धोइया सही तू। काहे को उनका मारबे, काहे को उनका मारबे, बता दे, जौन बात तो का दे, समझ गयो? आओ चली घरे। ज्यादा मारे भरोसे जिन ठीक है, ठीक है? आवा। अब कहाँ जात गया? कहाँ जात गया? घरे। लड़ाई के भाग लेता है। ए, चला घरे, काम है अबे, धान पीटे क्या? आज के बाद ऐसे करबे? हाँ? हाँ? दूसरे घर में चुगली करबे? चुगली ना चाचा, हम सोचे कि बचा दी ना, दिक्कत हो जाए। हाँ, और का? अरे कुछ हो जो हो जाए, सुना। मैटर गंभीर हो जाए, इतनी बड़ी बताइन दी। सुना पहले, मनसेधू की कुली ना चाही। मेहरारू दुताई करत, हाँ, मनसेधू ना करत। ना, एक मारे बतावत रहे। बस करे, अब तै बोले जी ने का बता देता है, भाई हमरे दुताई करती, तै आए हा बतावे। ए, मारे बिना खोई यहाँ। मरवा ले, हाँ। चट्टा मारे, हाँ। हानु ना ने। हाँ, मारे बिना। या ना? बोलबे यार? अरे कहाँ रे? अरे धान पीटे का? धान पीटे का है तो हाँ, तू आया काहे भी नहीं बीच में पड़े ना। अरे होई के बात खत्म, बता दे। मारबे आप? पानी पिया क्या है? चलत बताई। लग जा, लेकिन इनका समझा दे, का दे, बता देता है ना, ठीक है ना? अरे तू सब खुदे कुल घर समझा। ते इनका ये का करे बरे हमरे घर में आवत हन चुगली करे? मतलब केहू मदद कर दी तो खराब है, आय? देखे अबे हाँ, मदद करे। भाग, चल, भाग, बोझ ले भाग। रही है, बोझ ले चला तू चला, चला लखा जिन, हमका आँख जिन निपोरा। ठेला जिन जात ही। हाँ, आँख जिन निपोरा, बता दे। दुआरे कहीं। दुआरे के उबत का करबे रे तै? अउबे वहीं कहीं और कौनो रास्ता है ना है। गाड़ दे झांखर। बंद कइ दे, बंद कइ दे, जाएंगे जोनी जी माई। वह कराइन परे। तोहू जाबू, उड़ के जाबू। हम चली जाब। करन जाइए? होश में रहू। जाइए? होश में रहू, एका बता देते हैं। नहीं मारब ना, तो एकदम से तोहार जौन चलत गया ना, हाथ गोड़ तोड़ के बैठा देब घरे में। प्रताप, हाँ। रुका, अब ऐसा हम कांटा बिछाउब ना, हाँ। कि इनके मेहरगो एनही के मारे। वही सही नहीं है, देखा था कैसे अकड़ा था, हाँ? हाँ, देखा था, पकड़ लेन ताते, खरबोट लेन यार, या, देखा था? चला बताई। तोहरे ये नंगाई तो रहत और का रहत, बस मारा, हाथ गोड़ तोड़ देब और खवाया फिर बने के ना। इतना न करते तो तू और न बस में रहतू। हाँ? लाई ले नहीं रहा, हम जात ही, ठीक है? का तै जा त जा, हम कहाँ जा? हाँ। हाँ, जा। मौज करिए। चाहे मौज करिए, चाहे दुख करिए, त जा, जहाँ जात हो। कहाँ जाए? तनी तनी बात में तू सबे तुहूँ। काहे कि जब देखा तब हमका धमकी देत है कि हम चली जाओ, चली जाओ। तो जाए रह के देखे कहाँ गुजारा होत है। रह के देखे, तोहरी के चैन पइहे कुल। अरे चैन न पइहे, उहे बिना मतलब के खिंचाहिन माई, तुहूँ का दे निकाल, तनिक बात पकड़ लेत हूँ। ना पकड़ब, त जा पूजा कर, हम जात हई। कहाँ, इहे त बतिये बात है, हम तो एकदम होइ गया ही परेशान। कहो काका, कुछ आगू पीछे देखा था, कैसे चला जाता है? कुछ ना यार, बहुत दिमाग खराब है यार। का भा, टेंशन में कैसे है बहुत? अरे यार, इस हमरे घरे में किचाहिन होती है, हारी मेहरारू, हारी महतारी। वो उनका पता लागत बुराई करती, उनका बुराई करती यार, हमें तो कुछ समझे में ना आवत है। और जब बोले तो वो कहत यहाँ कि का कहत ही, "लइ ले आपन महतारी रहा," और माई कहत यहाँ, "लइ ले ते आपन मेहर रहो, हम जात ही यार, हम का करी, हम तो एकदम पागल होइ जात ही।" चला, सब सही होइ जे, चला, चली जो है, बैठी है मनोज की। नाही यार, उनके हियाँ हम ना जाबे यार, वो उनसे झगड़ा भया है, बोलचाल ना भया यार। का अब कबो बोलचाल होबे न करे, का लाठी डंडा में चला है? अरे यार, तब यार वो ऐसन कहत रहा, एक दिन हम उहे झगड़वा लगाए रहा मनोजवा, तो ओका बोला हम तनी के धकिया उकिया। कोई ना, अब चला यार। अरे यार, चला, भाई। बैठा यार। अरे यार भाई। बैठबे। का भा, ओ दिन हमरे मनोज के मारेन, ठेलेन ओलेन है। का भा, आइए अभी? कहत रहे ना हम उनकी कुछ ना, तू यार, आवा बैठा, हम बहियावत ना रही बा यार। हम थोड़ी काम थोड़ी यही बैठा। और ठीक है, जात रहे हमके, आवा चले जा, बैठी जा कुछ देर। नाही, भले करे। और सब बढ़िया है? का बढ़िया है यार? वैसे एक चीज तोहका कह दी, वहीं बुरा लग गए, बुरा ना मानत हो तो कह दी। कहा? तोहार जौन मेहरारू वहाँ ना है, हाँ। वो खुदो सही ना है। हरदम उन्हें तोहरे माई के बुराई, हरदम। ऐसी यहाँ, ओसी यहाँ, ई है, ऊ है। तुहूँ कहीं मतलब कौनो काम ना, दिन भर हमू, हमू छोड़ा जाए। कुछ कहा हुआ जिन नहीं मतलब बता देत ही। और का कहत रही? कुछ ना, का कहा के ढेर कुछ कहा थी, का सब इहे होए विचार करता हूँ। वो सब काम अपने पास है ना, जनता है कैसे है बात व्यवहार, और बढ़िया है। सब ठीक है। लेकिन अब साथे उठत बैठत है तो कष्ट होत, तोहका अपन मानित तो मानित। अरे यार, अब दुनिया बिना मतलब मतलब के यार बात, हम तो कौनो के ना होता ही। वहारी माई कहा थी कि लइ लिया अपन मेहर रहो, और वो कहा थी लइ लिया अपन महतारी रहा। वह चीज ये मतलब, अब महतारी कहाँ कहाँ तोहू बतावत ही, दिन भे नहीं दूसरे के दुआरे बैठा, हाँ खइहैं, फिर चला जइहैं, ई भा, ऊ भा, इहे हम कहे चाहे तू मतलब हमसी सबसे जिन कहा, इहे होए कि चाल बे हो दिन भर। कहा है जिन ना इहे होए कि। अरे यार, कहे वाली वह रो, हम तो हमसी एक और खाना ना जाता है अंदर। ना जाए भाई, कहो, जेकरे बारे में मतलब ऐसे होए और का, चाहे हम होए, चाहे जे हो, खराब देखत हम कितना ही दुबराज जाता है। यह लेकिन मेहररुअन का ऐसा ना करे के चाही, जानत यहाँ कमा के दे वाला नहीं गार्जियन है, यहाँ उनके बारे में तो ऐसा ना कहे के चाही। लेकिन इनका सब कोई घरे में बैठे बैठे। अब जान ले अब। खड़ा हुआ, खड़ा हुआ, चला निकला यहाँ से। का भा? हाँ यार, टेटा। वही रहे ना, वो दिन भगा दे अपने दुआर ना, पिचा कह के भैया दे हमका ना। अरे जाए, हैं? जा यार। काहे जाए दी यार? हम ना आए तोहरे दुआरे अपने आप से, हमका संजय लिया है, क्या समझ गया कि नहीं? उनसे बात करा, हमसे बात जिन करा। आया तू, आया तू तो आया है। अरे जाए दा यार, झगड़ा जाए दी, वो दिन तो इनका यार बात ये हमका ना जमा, समझ गया कि ना? बेचारू परेशान है, घरे मेहरारू का करबे? इस तरह बोले के चाहिए यार। अरे यार, बस करा यार। ओ दिन सुना पहले। अरे जाए जा यार। ओ दिन तोरे दुआरे गरत बहिया दे हमका। अब भाई तोका बहिया कैसे लगे? हैं? अरे यार, हम तोहका कहत रहे यार, छोड़ा यार। अरे गुस्सा थूका यार, तुहूँ सब पता। अरे ई ना, हमू थूका, सफवा में थूका तहा, जहाँ हुआँ कूड़ा कबाड़ा। अरे तो थूक दे यार। अरे मतलब गुस्सा हटाए दा दिमाग से, तू तो थूके लाग हा। लेकिन ई सब ना करे के चाही, क्योंकि दुआरे चला जा, जा यार, होई के का होई, हाँ। तोहरे सही यहाँ। तोहरे नाते हम बैठ गए का जान लिया, इनका हम जानी था। चला ठीक है, जा, जा, होई गया। चला यार, का तो संजय घूम आई यार, बुरा जिन माने हमारे सब बहुत दिमाग खराब है यार, चला, चला। जानता है? हाँ। सेट कइ दे। का सेट कइ दे? हम कहे तोहार मेहरारू तोहरो बारे में खूब उल्टा सीधा कहा था। हाँ, बहुत सही कहे यार। सेट करे ही बस, ये कहती है, वो कहती रुका लौटा, उनसे तनी बता दी तब। हाँ, हाँ, जा सेट करे बता, एकदम इनका मस्त। लहा ना पौते आया, देखा बस। जा, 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 लकड़ी लगावत बताई, बहुत उड़त रहन ना। कचर के बहा ये सारा गोबर। छोड़ देते हैं, बाद में फिर सब भर के बहाओ। आओ चाची। का बा भैया? कहाँ गइन चाचा? का जानी उनका तो का होइए। ई सब तो नहीं कह सकत है। केहू ना छूते, जान ले कचर डबत सारा गोबर हमहिन हटाई हटाई जात है। पूरा काम करा, खाना बनवाई, वही में घूमत तो वहाँ सुबेरे से एकदम हमका सुबेरवा उहे देखा रहे। का जानी कहाँ नहीं, घरे नहीं हूँ, लेकिन हम जानित ना कहाँ गए, हम तो अपने काम में बिजी। रोटी वोटी जात डाए रहू, नमक उमक ज्यादा हो गिरा। के कहत रहन तोसी? कहत छोड़ा का मतलब। काहे बताई देत हो, के कहत रहन? बूढ़ा मेरे घर में फिर का हो? नहीं, चाचा। वो कहत रहे ने? हाँ, कहत रहे, न त खाना इनके बनवे के सहूर है, न कुछ। आवा जे तब इनके बताई खाना। अरे, कुछ कहू हो जिन, हमको जिन बताओ। तो काहे भी नहीं जाए, कुल ये करत हम जानत हो। जाए दे, हम तो समझे, बता दी, बाकी कौनो नहीं, भले करे बताई दे, अरे, बतावे बहुत पिचाली यहाँ, आवा जे तब इनके बताई था हम। उहे खाबो मतलब करियो ओकरे बाद। तो का करी, कचर डावत हन। ई सब तो नहीं कर डावा चाहे। चलो ठीक है, आवे दे तो बताई दे, कांड गई थी। घूमत हाँ। और का करिए, घूमबे करत हन। और माई पूत कौनो काम करते नाहीं। जानती है, घर से मजबूत यह अपने हुआ से एक दिन इनका मार दे ऊपर तो चली जा, खुदा इनके घर छोड़। हाँ, मजबूत तो है ये, यही बंदूक उंदूक हमरे है ये, हाँ, बा। हाँ, वह चीज ये बतावत है। सुने रहे के रखे यहाँ, दिन हड़काए ला, ये ठेल ठाल दे, जौन होए, झेलिहें का। अब आवे पहले पूछी था कि का दान के देर बन जे, कुछ न बोलिहें ना, तो ऐसे चढ़त चला जाइहें। हाँ, ई तो बात सही नहीं, हमेशा लगाए रहते हैं माई को। अबे वो दिन हमका मारे रहे हैं। हाँ, चली हम? चल अब ठीक है, हम चलते ही, कब तुम ली तो। आए तो गा, हम चली गए बताई पहले। बाद में भरब। आ गया घूम के? हाँ? का करी? कौनो कामो कइलो ओकरा बस दही ऊँच रोटी दइ द्या, कटोरा दाल दइ द्या। खाए लेबे, घूमे निकल जाबे। मतलब अब तो हमार पेटो निहारे लागे। पेटो का? ओकरे बाद खाओ लेबे, बाद में कहबे कि नमक चटा का रोटियो जरी बा। के कहत रहा रे? क्या ना कहत रहन, जौन तू कहत हो हम सुनी था सब। तोहार कान अब ज्यादा दूसरे कहे में तू ज्यादा चलती आई हो, बता देता है तो का? हाँ, ज्यादा चलता ही। मरब जौन तमाचा न। अब तू हमको मरबे? मतलब अब तू हमका धक्का देबू, हमका? इतना दिन बहुत मार ले, अब हाथ ना उठा सकते, ठीक है? ना का करबू? का करब का? का करबू? हमहू मार सकित है। त हमका मरबे रे? बिल्कुल मारब। त हमका मरबे? मारब भैया का। भाग यहाँ से, तो भाग जा। रहा तू, अब देखिए रुकनाती हूँ। ई लीला देखा हो, हमार का रह गए? हाँ? अरे राम कुमार जी, यही देखा हो। अब जा, तू आ जाऊ, आ जाऊ तब तोहका हम बताउब, हियाँ गोड़ धइली हूँ चौबेपुर मा। गोड़ न काट लीन त एक दिन के ना आए। ना उ होइ गई। जात त बाटू, लेकिन लौट के आऊ जिन दोबारा, बता देत ही। तोहका कुल घरो के मजा छना देब। समझ गया कि नाही? चक्कर में जिन रहा। का छनउबे रे मजा? तो कहते बांध के टंगवाऊ अब। तू? हाँ। अरे तबे इतना कमजोर जिन समझू, जौने चक्कर में होबू ना, कि नैहरे भरोसे जिन कूदू। नहीं, तोहरे भरोसे कूदी हमेशा। निकल हियाँ से जल्दी अब। जात तो है, लेकिन तोहका पता चले। हाँ, निकल ले। जा। देख लेब जौन करे के हो, कइ लेंगे हम आज। भैया, का भा, बहुत उदास बैठा हा? उदास का बैठा ही, बतावत गया। इतनी बाती के इतनी बड़ी होइ गई। का भा? हम तो रहबे न भाई, का भा है? का भा का? उहे आए हैं तो हम कहाँ करे लागी? और अकड़े कहत यहाँ इतनी रोटी दे दे, खाए दे, एक कटोरा दाल दे दे, तो सब सरकाए लेबे और काम करे के ना हुआ। हम कहे भाई मारब, इतने में हमका धक्का दे दी, हम गिर पड़े। ओई कमाई के लिए आवत यहाँ, काहे तनी ऊंची रोटिया? ओ हमका धक्का दे दी हुआ, फिर हम उठे, हम कहे भाई मार देब जोन टा, हम ढकेले उकेले, हमका ठेल ठाल के कहती हम जाता ही नहीं है, तोका घर भरे बनवा देबे। आए जे आए, हम देख लेब के आ बान्हे। ओकरे घरे में बंदूक उंदूक बा। अरे का करे बंदूक? ढाल तलवार धरी होए, का करे? बियान छूटी छूटा हो जाए तो? छूटी छूटे के साथ हो जाए। उ हमका बन्हाए, हम ओका बांध के ले जाऊ। तू काहे के चिंता का? एक डराता का? ओकरी मेहरारू की धमकी के मन से झूठे रहे? हैं? का? अब हमरे आगे का जिन के है? अब हम ही आए जितनी बंदूक, ढाल, तलवार, फौज हम देख ले। हाँ। देख ले, चला ठीक है, जा, जा, हाँ। जौन आए तौन देखब। हाँ, चला। जौन आए तौन देखब। जा, जा, जा।